ए बिट्टी के माँ, रुका, रुका। हाँ। जल्दी करा भाई, हमका आटा अरे, आटा साने के देर होता है, ले। पैसा का भेजा। भले दे दे बिट्टी के पापा, घर में पैसा एको ना रहा है। एको ना रहा, यहाँ, यहाँ, सुनो, सुनो, सुनो। नहीं, इधर आओ। का हो बिट्टी पापा? कैसे कौन आ रहा है? ए, 12,000। 12,000 दे रहे ना बिट्टी पापा। हाँ। कपड़ा वाला आए रहा, खरीद ले। केस कपड़ा वाला आए? फेरी वाला आए रहा है, बहुत नीक नीक नए रहन है। अपनो साड़ी खरीद ले तो का जौन पैंट बुशर्ट। अरे, बिना पूछे ना से ले लू। अरे, हम कहे ले ली बिट्टी पापा, खोजे, हम खोजे, मेला निचकान है, करवा चौथ निचकान है ना। तो मतलब 10,000 के देत रहन, 12,000 के ले ले। अच्छे, अरे राम रे, 12,000 ज्यादा होत कि 10,000 ज्यादा होत है? कौने स्कूल में पढ़े रहू? बहुत ज्यादा है। ये बढ़िया है। हाँ? आदमी जो है, काम है। ये बीच में। आयो रे माँ। ऐसे बनाओ, आसान तरीका है। चलो, देखिए तो, ये चपरास है। अरे, क्या है ना? क्या है घर में? अरे तो का भा? अरे, साड़ी वाड़ी लेबू? हाँ, लेत तो रहा, हाँ, लेकिन बेचत रहे। हाँ, दिखा दे। दिखाओ फिर साड़िया। अरे, टाइम है तोहरे पास? खाना भी बनावे जात रहे। अब देख ले। अरे, मेरे बिट्टी पापा आवत रही है देर हो। केहू है ना का? कहाँ केहू ना, ना कहाँ ड्यूटी। ड्यूटी गया? हाँ। अच्छा, ये पे रख सकी थे? रख दे, ये दिखाओ तक को। वो खटिया रख के सरकाई दे, बैठा, बैठा। अरे, बहुत अच्छा, अच्छा लेके आए हैं, जानते हैं? दिखावा देखी, कितना नीक नीक लागे। त्योहार चलता है, त्योहार आवे वाला है, 10 तारीख का करवा चौथ और मेला है, जानती है? और मेलवा के सब दोस्त दिखावा पहले खोल के, पसंद होए तो लेबे। आयो रे माँ। अरे पसंद काहे ना आए? देखा दिया, थोड़ा गाना में कम से कम 20 जनी नहीं। अरे तो, वो देख ली, बहुत पसंद है। ला, देखा। ला। ये जानती है? बिहार साड़ी है। देख ले, देख ले, लगे से देख ले। ज्यादातर बिहार में चलत है। अरे का देहात में पहले तो नहीं। देहात नहीं, बिहार में। हाँ? ए, इसकी कुछ देहात में है। पसंद है? हाँ, यही पसंद है, इसकी और ले लेंगे। ले देखा, ये बनारसी है, बनारस साड़ी। एक नंबर साड़ी है, जानती है? एक ज्यादा वजन 100 ग्राम बा। अबे इतना हल्का साड़ी देखे ना हो। लेकिन दमवा छोड़ के। कैसे मुँह नहीं, चोर तो ना है। अरे, चोर सुनाना है। चोर ना है, देखत यह बुखार जुकाम भरत रहना है। हाँ? वायरस चलता है, वायरस के लिए हमेशा लगा के रखनी चाहिए। चोर। अरे चोर, चोर, चोर नहीं होता। अरे ये जेंट्स के लिए है, जैसे दिखाई दे अपने हमरा सबके उम्र के जे हो। ले देख ले, केकरे तार के चाही? हाँ, अपने बिट्टी के पापा के तार। अरे तो छोड़ लेती है। हत्ता तो हो गया, ओकरे में पसंद के दे दियो। ना, ना, देख ले, देख ले। अच्छा, अच्छा, तो नहीं रहा। अरे निकालबो। अरे ऐसे का देखत यह हमार काम है रोज के गया है। हमका जब पसंद नहीं अरे होता। देखिए हम बात है यार, देखा 1500 के जींस के ट्राउजर वाला वो है पैंट, देखा, देखा दिया, अबे यार देख ले। 2500 के लिया। अरे बाप। देखा चाहे जौन है, बियाह में जा पाए। देखा। पसंद करे, बिगड़े, बिगड़े। अरे मेहरारू जब ले लेंगे तो वैसे तो कैसे हो, नाहीं ना कह सकते हो का? नाहीं कह दिए तो रहिए कहाँ? अरे हाँ, तब ऐसे ना रहते, पता है, पता है। हम देखे हैं, टहरत हैं चारों के दिए ना, 100 में ऐसे बोलबे का तो मारा जाबे चोर चोर कह के। नहीं, 100 में 70% नहीं, मलकिन बतावत ही। ऐसे ना हर जगह ना बात सब मारे लगी है। भाई जानिए, पहचानिए, तो की दिखाई भी सब। कौनो पसंद की हो? हाँ, ये पसंद है। ये? ये लाल लाल हम लेके। बहुत अच्छा रंग निकाले यहाँ। जान ले, वो सब तो आई 1200 रेट है। सड़िया लेबू? हाँ। पसंद के हो? एका पसंद करे ही एका। आ एका पसंद करे ही। एका तो बहुत ऊंच दाम है। कितना बा भैया? 4000 दाम बा, लेकिन तोका 3000 में दे दिया, ठीक है? ये ठीक है क्या? अरे ले दे वाली बात भड़का ना, भड़का ना, पहले सबके रेटवा देख ले, ओकरे बाद उचित रेट लगा दे। हाँ, एक सटवा लेबू? हाँ। 1100 के है, चला 1000 रुपया कर दे। और ई सड़िया? हाँ। अरे निकाल, निकाल, देहे रहा ना कौन कौन है। तो धरे तो वही। एक तोका एक दाम लागे 1800 के है, 1500। और कौन लेब का? हाँ, पसंद सब है, लेकिन दमो ये ज्यादा बतावता है। पैंटो न लेबू, बिना पैंटो में क्या? पैंटो लेबै, लेकिन दमो ये नहीं। 2500 का है, चला तू 2200 दे दू। 2200 ना, ले दे वाली बात करा। एका सब जोड़ा फिर। रुक जा, एक एक से दे जा। हाँ यार, बा, जोड़ा। 2200 है ये। 2200, 3000, 5200, हाँ? और निकाले रहा जौन जौन गिराया था। ये? हाँ। 1500, पाँच, छः, 6700। और? सही है, कब सटवा? सटवा। 1000, सात, 8700, 8700 भा। अच्छा भैया, जैसे पसंद है। देखा भाई, भैया ये ना कहा। सब कितने देबे? सब? सब तो है, जान ले, पूरा गठरवे। हाँ, गठरवा। पूरा गठरवा पड़े तोका 10,000 के। 10,000 के? हाँ। चलो ठीक है, दे दो 10,000, 12,000 के दे दो। कम भी ना आता है। ठीक है, 12,000 लावा। वैसे कम करित ना है, लेकिन कहा दिया तो लावा, जितना कपड़ा ले दिया इकट्ठा ले लिया 12,000 के। लावा, 12,000 लावा जल्दी। ले जा का सब पैसा दे, हम चली। आज तो इहो दे ना। हाँ, तो वो सब तो, सब कुछ बताए। अरे तो आधा 11 था। अरे 11 धरे रहो। ले जा। जा, जा। 4000 रुपये खरीदे रहे। आधा हाफ में लगा के है। कहत ये 10,000 मांगे तो कहत ये 12,000। 12,000 लावे तो लेके चली। ए, जल्दी लावा भाई, जल्दी। अरे लेके आवत ही। आ, कुछ समय लागत, मनई जाके गरुआत है तू तो। गरुआत ना, जानती है, इधर घर मनई इधर समय ना लागत। डर लागत थोड़ा। ले। तीन, चार, तीन, तीन, चार, आठ, नौ, 10, 11, 12। ठीक है। ठीक है? ठीक है, ठीक। अरे फिर हम महीनों में दुइ चक्कर लगाई थे, क्यों और जरूरत हो तो बताओ, हैं? चला ठीक है। ठीक। शादी पड़े वाली है, शादी ठीक है, ठीक है, शादी वाला कपड़ा। शादी वाला कपड़ा खरीदे का आया। चला। ठीक है। हाँ, कहा तही? हाँ। अरे पानी वानी हो पिया दे तू। नहीं भैया, हमारे दुआरे पानी वानी की व्यवस्था नहीं। पकड़ लगा के भाग जा, जो चिल्ला रहे, घरे आना है। अरे, नलका इतना बड़ा है। नहीं, हमका होत बा देर। बा या तब वो। जा, नलका हमार बिगड़ा। चोर एक दिन आए रहन, ठीक है, छेदत के मारे न हमारे नलकवे। ठीक है भैया, ठीक है। चलिए, यहाँ पे जोन अरे दुआरे जा, पानी पी ले। बहुत घर दुआरे पानी ना आए। अभी खाना बनाई, इतनी देर हो गई। ठीक है, ये रखे रहे। चला जा, ठीक है। वोट तो भैया है। पैसे तुम्हारा तू ना लगवा पाओ। ए बिट्टी। हाँ, बिट्टी, पापा आ गया का? और का? का होता है? खाना बनावत रही हूँ, तो किसी पापा आवत नहीं आए। पानी वानी लेकर आए। लावत है जी, लावत। अरे जी, बता दे। ए बिट्टी के माँ, रुका, रुका। हाँ। जल्दी करा भाई, हमका आटा अरे, साने आटा देर होता है। साने के देर होता है, ले। पैसा का भेज जा। भले दे दे बिट्टी के पापा, घर में पैसा एको ना रहा है। एको ना रहा, यहाँ, यहाँ, सुनो, सुनो, सुनो। नहीं, इधर आओ। का हो बिट्टी पापा? पैसा एको ना रहा है? ए, 12,000 12,000 दे रहे ना बिट्टी पापा। हाँ। कपड़ा वाला आए रहा, खरीद ले। केस कपड़ा वाला आए? फेरी वाला आए रहा है, बहुत नीक नीक लाए रहन है। अपनो साड़ी खरीद ले, तो का जौन पैंट बुशर्ट। अरे, बिना पूछे ना से ले लू। अरे, हम कहे ले ली बिट्टी पापा खोजे, हम खोजे, मेला निचकाना है, करवा चौथ निचकाना है ना। तो मतलब 10,000 के देत रहन, 12,000 के ले ली। अच्छे, अरे राम रे, 12,000 ज्यादा होत कि 10,000 ज्यादा होत है? कौने स्कूल में पढ़े रहू? 12,000 ज्यादा होत है। एके मतलब खाली, बिट्टी पापा 10,000 बोली से 12,000 दे दे, हमके 10, मतलब 1,000 कम कराए दे। अपनी जान तो कम करे। बहुत सही, बहुत सही। हमको लागत है, दूसरी तीसरी पढ़े बाटू, घरे वाले बनवाए देन 12 के वो मार्कशीट। अरे बिट्टी पापा, ऐसे जिन कहा, बदनामी हमार होए सबसे, बताओ। हियाँ लाओ पैसे, हियाँ अरे बिट्टी पापा, धारे दे। हियाँ लाओ, काम बा। पर मेला है बिट्टी पापा। हाँ, हियाँ लाओ, बुद्धिमान पत्नी, तोहका पैसा देना ठीक नहीं है। ये लो पकड़ो। ये का बा बिट्टी पापा? रखे रहा, ये हम धरे रहे। चला, 500 दे, यहाँ बहुत है ना। 500 ना है, 200 है। हाँ, हाँ, ठीक है, 500। एका हम उ पैसा धरे रहे, जानती है? हाँ। हाँ, किस्त जमा करे के रहा था के जीवन बीमा का है। अच्छा, हमारे तो जीवन बीमा किस्त चलती है। अच्छा, अच्छा। बीमा वाली। हाँ। जहिया मारा जाए ना, ढेर ढेर रुपया मिले। ठीक है, बिट्टी पापा। चलो ठीक है बिट्टी पापा, जब मरे होए तो ढेर पैसा मिले तो ऐश करे के मिले। इहाँ ना ऐश करे के मिले। हाँ। जरा इहाँ वो ऐश करिए। अच्छा, उ लावा कपड़वा देखी तो कितना भजाया है। मेहरारू के घरे पैसा देख ली, जान ले उनके जोगे के वह ना है। मेहरारू के देखावत रही है और मेहरारू बिट्टी पापा, बहुत नीक नीक रहा, जानता बा। आटो धरे ए भैया, ये 12 देख ले बिट्टी पापा, चली जल्दी से रोटी बनाई, आटा भी साने के है। ए, हियाँ, हियाँ। अरे पनिया धरे आई बिट्टी पापा। तो देखत है, 12,000 की है, तीन ठी कपड़ा, 12,000 का ले भाई। वो हम बहादुरी कमात यहाँ कहत यहाँ 10,000 मांगत रहा है। तो 1,000 तो कम करा है बिट्टी पापा। नहीं, नहीं, 2,000 कम करा है उसमें। घामो में जात हो तो काम करे ना, तो 2,000, 1,000 के तोरे गिनती आई जाते है। ये इतना ले बाटू, 12,000 का। देखा बिट्टी पापा, देखा। अरे, इतना कपड़ा हम 3,000 में लाए जी। क्या देखा? जानती है? एक, दो, ज्यादा तीन, 150-200 की साड़ी। पाँच, हाँ। छः, अरे, छः, पाँच, सात, आठ, नौ, 10, 12 साड़ी हाँ, बा। जैसे बात, जब पीस है तो 1,000 ले बा। ये साड़ी जानती है, ज्यादा ज्यादा 300 के है। बुशर्ट जान ला, 150 से, ना, 100 रुपये के बुशर्ट मान के ला। 100 रुपये के बुशर्ट है, और ये साड़ी जान ला, 100, 125 की यो होए। हैं? ज्यादा तोहका 2-3 हजार का कपड़ा बा। 12,000 रुपया लेहे बा, 9,000 रुपया ठूस के लइ गया। सही बा टिकवा पापा? और का सही ना, अब घरे में पैसा बिल्कुल तोहका देबे न करे, और घर में धराऊ खातिर न देब, ना तो तू ऐसे बिलवलवा देबू, एका ले जाता है बैंक में जमा कर दे, ठीक है? चलो ठीक है बिट्टी पापा, हम तो कही हमका बात सस्ता दइ के गा बाटे। ना दे बा। लेके फेरी वाला चूतिया बनाए दे। फेरी वाले ऐसे ना बाटन, उ जान ला, एक हफ्ता के ओकर दिहाड़ी बनी गए। चला ठीक है, रख दे, रतिये भर में तो गायब ना हो जाए, रख दे, सुबेरे हमका दे दुहे का पैसा। चला ठीक है। अच्छा? ठीक है। वो 500 आपन धरे रहू अलग से। मैं ना मिलाई? वो हमें ना मिला, ओका तोहका देने आपन, तू चाहे ओका एक दिन उठाई दे, चाहे महीना पे चलावा, वही में आपन चला ठीक। उन्ना फुन्ना मंगावा करा। चला ठीक है। जाए हम जाता ही नहर पे चाय वाय पिए। जल्दी आया बिट्टी पापा, खाना बना है। हाँ ठीक है। जाई तो हर यही रस्ते से चल पे। जुकाम बहुत तेज धरे बा। और